छोड़्यो मैं देश तुम्हार रे। अवधी वाणी देखे वाले सभी भैया बहिनी लोगन का हमार भानु भैया और कोमल बहिनी की तरफ से राम राम। राम राम। कोमल बहिनी, हाँ जी भैया। आज हम लोग अपने चैनल अवधी बानी पर मेहमान बानी के अंतर्गत केका बुलावा गा है? बहिनी शालिनी गुप्ता जी। भैया जैसे बतायन कि ऐसी तनाव भरी जिंदगी मा अपने मानसिक स्थिति का अच्छा रखे खातिर ना मनोरंजन भी बहुत जरूरी है। बिल्कुल, बिल्कुल। तो इके लिए अच्छा सोच, अच्छा विचार रखब जरूरी है ही है। यही मारे हमरे बीच आज हम लोग बुलायन हैं अवधी बानी में, जैसे भैया बताइन कि एक हमारी बहिनी है शालिनी गुप्ता जी। लोक गायिका, प्रसिद्ध लोक गायिका और प्रोफेसर भी हैं। एक विद्यालय की, एक जो है, महाविद्यालय के प्रोफेसर भी हैं। आवा हम लोग उनके स्वागत कीन जाए। शालिनी बहिनी, अवधी बानी के पूरी टीम की तरफ से आपके बहुत बहुत स्वागत है। स्वागत है और बहुत बहुत धन्यवाद भी हमारे चैनल पे आए के, हम लोगन से मिले के। नमस्कार कोमल बहिनी, हिमांशु भैया, सबसे पहले तो हम आप लोगन के बहुत बहुत आभार करित है, आपके पूरे टीम के बहुत बहुत आभार करित है, जौन हमें ई मौका दियो, हियाँ बुलायो अपनी बात करे खातिर। और आज के सच में इस युग में जो अभी कोरोना युग चल रहा है, इमा संगीत एक ऐसा माध्यम है जिससे अपने आप को चिंता से मुक्त रख जी बहन। सकत है। तो इके लिए आपन संगीत जौन है, उससे बहुत बड़ा हमें सहारा मिलत है, जिससे हम अपने साथ साथ लोगन का भी खुश रखे की कोशिश करत है। और आप सब जने भी बहुत अच्छा काम करत हो, जो हम लोगन के गाने का या जो भी अपन अवध की चीज़ें हैं, उका पहुँचाए का सबके सामने। हाँ, तो बहिनी, बस यही हम लोग के ही प्रयास है। और हम तो चाह रहे हैं कि ऐसे हम लोग को तो पता है आप, हम जानित है आपका, लेकिन हम चाहें कि अवधी बानी देखे वाले भैया बहिनी लोगन का आपके बारे में, आपके कार्यक्षेत्र के बारे में, आपके संगीत के सफर के बारे में कुछ बतावा जाए, तो आप अपने हिसाब, अपने मुंह से बताइए भैया सबका। अरे बहिनी, हम तो का है, हम तो आम इंसान है। हमार जौन संगीत की शिक्षा कह सकत हो, पहले तो हमार घरे से शुरू हुई। हमार मम्मी गावत रही, या कह सकत हो हमार जो संगीत की शिक्षा है, वह पहले लोक संगीत से ही शुरू हुई है। यही लिए हम एका छोड़े नहीं पाइत। हमें लागत है हमार मिट्टी के जो गाना है, जब हम इतना पढ़ लिख ले, हमार संगीत में इतनी शिक्षा बेकार है, अगर हम एके लिए कोई काम ना करी तो। बिल्कुल सही कहे बहनी, वो तो ये है। और कहाव गवा है कि भाई, जौन घर होत है, वह आपन प्रथम पाठशाला होत है, और आपन माई और बाबू जौन है सबसे पहले के अध्यापक होत है। ये तो बहुत अच्छी बात है कि आपके बिल्कुल सही बात है। जो प्रथम संस्कार हमार रहा, वो हमार संस्कार संगीत के घरे से पड़ा। फिर हमार अम्मा के लगा कि जब ई थोड़ा गाय लेत है अच्छा, मतलब एकर रुचि है, जी। तो फिर रायबरेली के हम रहे वाले हैं, तो हुआँ पे शर्मा संगीत विद्यालय से हमार शिक्षा हुआ। सबसे पहले प्रयाग संगीत समिति से हमार संगीत प्रभाकर की डिग्री हुई। ओके बाद फिर भातखंडे से हम मास्टर्स किया, मास्टर्स की डिग्री लिया। फिर ओके बाद यूजीसी नेट की परीक्षा दिया, उत्तीर्ण किया ओका। फिर आगे वही दौरान मा हम पीएचडी में एनरोलमेंट लिया अपन चौधरी चरण विश्वविद्यालय मेरठ से। जी। फिर हमार शादी के बाद रहे ठहरे जो है हमार वो राजस्थान मा हुई रहा। हाँ। तो हमार जोधपुर मा अभी चलत है जॉब। जी। वहाँ मौलाना आज़ाद टीचर्स ट्रेनिंग कॉलेज है, उमा हम सहायक प्रोफेसर के पद में संगीत गायन से हैं। अरे, तो बहनी, बहुत बढ़िया बात है कि आप आपन संगीत सबका सिखा रहे हो, इससे बड़ी बात का हो सकत है? यह तो बड़ा अच्छा लाग हमें सबका जान के। बहिनी, एक बात पूछी, जीजो जी गाना गावत है कि नहीं? है बहिनी? कहा जीजो जी गाना गावत है कि नहीं? जीजा जी के संगीत में रुचि बहुत है, अच्छा। लेकिन उनका एबीसीडी ना आवे संगीत के। हमका लागत है कि संगीत खातिर एबीसीडी के कोनो जरूरते नहीं ना है। हाँ, यह तो है, लेकिन यह है जीजा जी सराहत बहुत है, सपोर्ट बहुत करत है, बस यह बहुत बढ़िया। अच्छा बहनी, कृपा है राम जी की। बहनी, हमार आपके बतकही तो, हमार सबके बतकही तो खैर चलते रहे। और हम सभे चाहित है कि अपने दर्शकन का एक ठो बढ़िया कौनो गौनई सुना दीन जाए। और आपके जो है बहुत गौनई हम सुना है और एक गौनई जौन है हमें सबके दर्शकन के साथे साझा की जाए, शालिनी बहनी। हाँ हिमांशु भैया, ऐसे तो देखो अपन जो अवध के लोकगीत है ओमा मतलब कौनो गौनई ऐसी नाई है जो दिल का नाई छुए। काहे कि अवधी बानी है अपन मा इतनी मीठी बोली है कि अगर अपन बोले देइत है ना कौनो के, तो हियाँ राजस्थान में हम बोली तो सब पहचान जाते हैं कि आप कहाँ से हो, उत्तर प्रदेश से हो। हाँ भाई, तो अवधी बानी भगवान राम के बानी है, तो यहका तो पूरी दुनिया जानत है। हाँ, सही कह रहे हो, बिल्कुल। तो ऐसे तो मतलब हर गाना जो मन से गावा जाए सब अच्छा होवत है, भाव से गावा जाए। लेकिन हमार दिल का एक विदाई गीत है, वो बहुत छुअत है। हम यहाँ थोड़ा गुनगुनाब ओके। जी, जी, बिल्कुल, स्वागत करित है हम सब है आपके। आभार भैया। जी। हठियन सिंदूरा महंग भए बाबा, चुनरी भई अनमोल रे। यही सिंदूरा के रे कारण बाबा, छोड़ो मैं देश तुम्हार रे। बाबा कहे बेटी 10 कोस ब्याहो, भैया कहे 5 कोस रे। अम्मा कहे बेटी नगर अयोध्या, नित उठी सरजू नहाय रे। मैया ने दीना अन धन सोनवा, बाबा ने लहर पटोर रे। भैया ने दीन्हा है हौसिल घोड़वा, भौजी सिंदूर भरी मांग रे। हसियन सिंदूरा महंग भए बाबा, चुनरी भई अनमोल रे। यही सिंदूरा के रे कारण बाबा, छोड़ो मैं देश तुम्हार रे। ये तो बस। गौनई सुन के बहनी मन बड़ा भावुक होइगा और बस आँखी से आंसू दिखा नहीं पड़ा, बाकी जो है अंतर्मन पूरा भीग गवा। असल में बस भैया, संगीत में यही तो शक्ति है कि मार्मिक जो चीज है वो मार्मिकता अंदर तक जाए के चाहिए ओके भाव। हाँ। नाही बहनी, ये गाना हम अपने मम्मी में सुने, तो ये जैसे आप शुरू किहो ना, तो ऑटोमेटिक आंसू रुकबे नहीं भवा। हाँ, बिल्कुल, हम खुद भावुक हो जाइत है एका गावत गावत। नहीं, नहीं, बहुत, बहुत अच्छी, क्यों नहीं, बहुत बढ़िया प्रस्तुति आपके और बहुत अच्छा लाग हमें सबका। तो धन्यवाद भैया। जी। ये तो हमरे सबके बेटियन के दर्द आए हैं बहनी। हाँ, बिल्कुल सही कहा तो, बिल्कुल सही बात है। तो बहनी, हम लोग चाहित है कि अवधी के प्रचार प्रसार के लिए आप और हम सब लोग मिलके एका आगे ले जावा जा रहा है। तो एके बारे में आप कुछ जो है हमें दर्शकन का और समाज का क्या बतावा जाए? हम बस यही कहे चाहित है कि आपन धरोहर के चीज विलुप्त हो जा रही है। हम सबके कर्तव्य है कि हम ओका बचाए के रखी। बिल्कुल। अभी जैसे हम देखित है कि अभी हम खुद देखित है, अपन जो खुद का हम अनुभव बताइत है कि हम कौनो अवधी गाना डालित है तो लोग उतना ओकर रोचकता से देखत नाहीं ना। काहे नाहीं देखत है? अरे, यह हमार बोली है, बानी है, हमार माटी से जुड़े गीत है, ओमा कौन सी शर्म की बात है, कौन सी ओमा लज्जा की बात है कि हम ओका सुनी ना या हम बोली ना? हम तो कहित है आपन जो अवधी भाषा है ओका हमें, जैसे आजकल हम फोकस करित है कि अंग्रेजी बोलो बच्चन से, तो हम अवधी काहे ना बोली अपन घर में? हम तो अपने बच्चा से बोलित है अवधी। और अवधी आपन माटी आय, अवधी आपन महतारी आय, आपन माता आय, और यही से कौन शर्म कीन जाए। हम सभै अवधी से अतना प्रभावित भएन कि यही का जब कोरोना लॉकडाउन शुरू भवा तो यही में हम लोग आपन जौन है अवधी बानी के शुरुआत कीन गवा। नहीं, आप लोग बहुत अच्छा काम कर रहे हैं, कम से कम संजो रहे हैं चीज़ों को, और ये बहुत ज़रूरी है आगे के लिए। हाँ, तो खैर। क्योंकि देखिए, हम लोग तो अभी तक जो हमार जनरेशन है, वो तो फिर भी अभी संजोए है एका। सही है। लेकिन जौन तरीके से अंग्रेजी के प्रचार बढ़त है ना, वो हमार हिंदी तो ठहर जाए पहले, अवधी की तो बातें अलग में है। तो अवधी का ठहराए के लिए जौन आप लोग काम कर रहे हैं, मतलब, हम कहते हैं दर्शकों से कि जी जान लगा के सब भैया लोग इतना काम कर रहे हैं, संजो रहे हैं चीज़ों को, आप लोग देखिए, उसको प्रमोट करिए सब चीज़ों को, बस हमारा यही सबसे निवेदन है। जी बहनी, आपने जो है अपना विचार रखा और इतना अच्छा जो है गीत हम लोग के साथ में साझा किया, यही के खातिर हम लोग आपके बहुत बहुत आभार व्यक्त करित है। और हम लोग आशा करित है कि भविष्य में भी जब जब आपका जो है हम लोग जो है याद करब तो आप लोग हमरे अवधी बानी के चैनल पर अवधी के प्रचार प्रसार के लिए आपन समय जरूर निकाला जाए। बिल्कुल भैया, हम तैयार हैं। हम खुद उस टीम के मेंबर, आप समझ लो, हम हैं और हमेशा हम इस चीज़ के लिए, अपनी अवधी बानी को और अपनी भाषा को, लोकगीतों को बचाने के लिए हम अग्रसर रहेंगे हमेशा। यही के साथ साथ हम और कोमल बहनी। कोमल बहनी जो है ये एपिसोड मा आप सबसे विदा लेत है और आशा करित है कि आप सबका या जो है गौनई बड़ी अच्छी लगी। बहुत अच्छी लगी और बहुत मार्मिक गौनई है। शालिनी बहनी के प्रस्तुति बहुत अच्छी रही है। यही के साथ जय राम।